कबिरिया का भाव दिया था? जी, 30 रुपया पाव दीत है, चाहे जो गलल लियो, 30 रुपया पाव। नहीं, अबीरिया के भाव ना तू बाद में बतायो, पहिले तू ई बताओ, हम तुहे माता जी नजर आवत है, हैं? या बड़की जिज्जी, हम्मे लागत है ना, सही में तू बुढ़ाती हो, यही नाते जहाँ जातू तहे तुहे सब माता जी, माता जी कहत है। भतार काटा, कहबू काहे नहीं हम बुढ़ात है? अब तू जवान होती हो ना, हैं? तू जवान होती हो? भतार काटा नहीं के शांति से खड़ी रहा, नहीं तो तैहा बिरिया में ना तोहर मुँह घुरिया से दिया तो पलटे रह जाबू। बुढ़ात है, इतनी जुआन जुहान हम हई, हम बुढ़ात हई, तू से तो हम जवाने हई, हाँ? अरे बहन जी, हमें माफ कर दियो, अब नाहीं बोलब आपका माता जी, नाहीं बोलब। बतावा जाए, आपका का चाही, हम दे दीत है। हमें पिचकरिया लइका दई दे हम्मे, हम्मे पिचकरिया चाही। अरे है, अबहिन त हम कुछ खरीदबे नहीं किया, तुम्हें हम पहले पिचकारी लइके दई दी, हैं? अब पूरा खरीदारी करिए, फिर पैसा बची तब वही हिसाब से तुम्हें हम पिचकारी लइके दिया, और शांति से खड़ा रहबो तब, नहीं तो कुछ भी नहीं लइके दिया, हैं? यही नाते हम लौड़ी बिल्ची लइके नहीं चलतन बार बाजार है, कचुआ ढाई दिया थी नहीं मैं। या बड़की जीजी, गुस्सा ना करो, बहुत तेज घाम होत है। जौन लियोक बाटे लइ लो और चलो घरे। जी लोग, आप लोग के का चाही, जल्दी जल्दी बोलो, हम दिखाई दीत है, लइ लो जल्दी से। देखो, होली के सीजन बाटे, और भी कस्टमर लोग आवत होइहैं, आपे लोग नहीं हटबो तो कैसे उनके लोग अइहैं? तो जल्दी जल्दी करो। अबिरिया कै रुपया पाव बोलत है? 30 रुपया पाव बहन जी, चाहे जौन कलर लियो, 30 रुपया पाव। मोरी मैया, एतना महंगा त कुल अबीर उबीर बिकात बाटे दादा। 5-5 रुपया, 2-2 रुपया पाव खरीद खरीद ले ले आवत रहन, अब देखो 30-30 रुपया पाव। आओ हमार ललका जीजी, कौन दुनिया में जियत है, 2 रुपया 5 रुपया पाव आए हुए अबीर खरीदा। अरे कुल चीजिए में आग लागा है, महंगाई दुनिया भर का बात है, त अबीरिया नहीं महंगाई, और वह होली का सीजन चलत बाटे। हाँ, ए, हमारा बहुत जोर से लाग बाटे पियास, जल्दी जल्दी करा ललका भौजी, आ चलो जल्दी से। नहीं पिचकारी वाला भैया, तू चाहे 30 रुपया पाव बेचा और चाहे 40 रुपया पाव बेचा, हम्मे तो तुहे 10 रुपया पाव देवे के पड़ी, समझो? और जितना तहरे कलर बाटे, कुल पाव पाव किलो तौल दियो। हाँ। ये बहन जी, इतना थोड़ी ना मुनाफा होत है, हमार घाटा हो जाई, हम नहीं दे पाइब इतना 10 रुपया पाव में। अरे हे पिचकारी वाले भैया, जनता नाई हमरे सबका बहनी केतना अच्छा होत है। हाँ, हमरे सबका अगर 10 रुपया पाव दई के बहनी कई लेबो ना, तो चट्ट हो जाई तहार कुल दुकनिया। बिहान से तुहे नया माल धरावे के पड़ी। एतना अच्छा हमरे सबका बहनी होत है। हाँ, तो दई दियो हमहू सबका 10-10 रुपया पाव, जतना कलर बाटे तहरे, हमहू चाही। भैया पिचकारी वाले, हमहू के दई दियो पाव पाव किलो कुल। ठीक बा बहिन जी लोग, सबका पाव पाव किलो कुल कलर तौल दीत है, अब बोहनी के टाइम बाकी है, किच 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 करे। अम्मा, हमें कत्ती पिचकरिया लाई दियो। अब पैसवा खत्म कर देबू, कुल खरीद लेबू अपने कत्ती। अम्मा, लाई दे पिचकरिया हमरे कत्ती। सही में दहिजरा क पुतवा एकदम से हमें कचुआ दिया बाटे, करत हवा। जब से आहे तब से पिचकारी पिचकारी रट्टा मारे है। अब आयो तू हमरे संगरी पर बाजारे, उ लात मारब जाई बगैचा में गिरबो कहूँ। कचुआ ढाई दिया हो, का जानी का करिया पिचकारी, इतना महंगा महंगा देखत है कुल चीज मिलत है। ले भाई, अब पन्नी में कलर भर भर के सबके ऊपर मारे आओ, पिचकारी पिचकारा नहीं मिली। नहीं अम्मा, हम पन्नी वाला नहीं खेलब, हम ये डोरेमोन वाला पिचकरिया चाहिए अम्मा, अम्मा लाइके दिया। कितने बा पिचकारी वाले भैया, ये डोरेमोन वाला पिचकरिया? बहन जी, 500 रुपया का है ये डोरेमोन वाला पिचकरिया, एक बार ले लिया और 4-5 साल का छुट्टी। अब जाओ पिचकारी वाले भैया, बहुत ठगत है हमरे सबका, हैं? बहुत महंगा महंगा कुल चीज दियत है। अरे हम कुल जानी था तोहरे लोग का होशियारी, देखत है ना लड़कवा जिदियान बाटे, तो चाहे जौन भाव बोला बता, लई ली है, तो ऐसा नाई होई, हम नाई ले, भले हमार लड़कवा रोई, गाई, चिल्लाई। हाँ, अगर हमें 100 रुपया में दियत है, तो दई दियो, नाई तो रह दियो। जी, ई पिचकारी वाले भैया ना बहुत होशियार हैं, जानत है ना लड़कवा जिदियान बाटे, तही नाता, यही नाता फायदा उठावत हैं। नहीं बहन जी लोग, 500 रुपया का चीज हम 100 रुपया थोड़ी ना दई दिया भाई, वो अभी रहा दई दिहन, तो पिचकारी हम नाई दे पाइब, हमार नाई परवड़ी। दहिजरू के पूता हमें चाहबो नाई करी, जा तू बहिन का पिचकारी होली खियाला, हमें नाई चाही। मामा पिचकारी लइगो नाई दिया, दे नाम बप्पा से बोल दिया बा। हाँ, करत हवा, जा बोल दिया अपने बप्पा से, हमें बड़ा पैसा दे के भेजे रही, जाओ खरीद ली। 500 रुपया ली दिए रही, वही का का खरीद लो ना तहरे खरती, जा बोल दिया तहरे पापा का हम डराइत नाई है। ए भौजी, जिज्जी, कुल त होई गा खरीद वरीद के, बहुत तेज से भूख लागा है। आओ चली कहूँ टिकिया उकिया, चाउमीन, समोसा और फुलकी उलकी खाई ली। दखिनहा, खाए त हमरा बहुत मन करत बा चाट, समोसा, फुलकी, लेकिन का है ना, पैसवा कुल खतम होई गा हमरे लगा। अगर तू दिया तिहु 200-400 रुपया हमें उधार, तुहें हम घरा चल के दई देबै। त चली चाट, समोसा, फुलकी का दुकानी पे खावा जा मस्त। हाँ, पेट वेट भरी जाए त चली, का कहत ही, दिया तिहु? दखिनहा, बोलू नाई कुछ, दिया तिहु पैसवा कि नाही? ए भाई जिज्जी, पैसवा त हमरहू लगा थोड़े ही से बचा है, लेकिन चलो अब उही में एडजस्ट कइके खाए लेवा जाए, जहाँ दू दू प्लेट, तहाँ एक एक प्लेट खावा जाए।